एतना नीक लागत बाटू, एकदम, एकदम ब्यूटीफुल लागत बाटू बड़की जिज्जी, काव कही। जेतना तारीफ करी आज तू, ओतने कम बाटे तोहार। अरे काव कहली हो दखिनहा, फिर से तनी एक दाईं कहि दिया तू, मने सही में हम ब्यूटीफुल लागत हई कि मने मजाक उड़ावत हईली उ हमार? अरे नाही जिज्जी नाही, काहे केहू मजाक उड़ाई, मजाक नाही उड़ावत बाटिन दखिनहा। अरे तू सही में बड़ी नीक लागत बाटू, तू तो जैसे लगत बाटू 16 साल के लवंडी, का कही, बड़ी नीक लगत बाटू जिज्जी। अरे तो ललका जिज्जी, नाई जनलिउ कि बड़की जिज्जी के कपड़वा के लैलिस है? ई नाई जनलिउ, एक्को दाईं पुछलिउ नाई कि जिज्जी के लैलस है तोहार कपड़वा? हाँ हो, नाई पुछली दखिनहा। ला फिर से पूछ लिया बहिन, कौन कही बिगड़ी गईली बा कौनो काम। बड़की जिज्जी, तोहार कपड़वा के लैलस है, बतैलू नाई? ई नाई जनलिउ, ई नाई जनलिउ कि बड़का जने लैले रहलन? हाँ हो दखिनहा, ललका बहिनी, सही कहलिउ। हाँ, वनही लैले रहलन। अरे, वनका खरीदे आवाला, बड़ा नीक खरीदेले, लेकिन उ लइके अउते नाई। का करी, बहुत कचवाए रहेलेन। एतना झगड़ा कइले के बाद इहे आइल रहल है कपड़ा। ललका तोहरे चुनरी पे लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। अरे अब चलबो करबिउ कि खाली गनवे भर सुनबिउ? नाई नाई, चलब काहे नाई, चला हुआ जिज्जी, नाई त कैमरवा में फोटइयो तो आवे का चाही, नाई त का पता चले पुरबाहा कहाँ कि नाई आइलिन सब जनी सदिया मा। हाँ हुआ जिज्जी, स्टेजवा पे त चले के बाटे अबहीं कि नाई जाए, जइबू तोहरे लोगन? अरे बाऊ, हम तो जाबे। हे दखिनहा, हमहू चलबे हो। हे बहिनी, तोहरे लोगन के साथे हमहू अइली है वो, हम न जाबे का कि अकेले चली जाबू तोहरे लोग, हमें न लइ जाबू का हो? अच्छा तब जिज्जी चला, जल्दी चला, देर ना करा, जान ले अब की बहुत देर हुआ था बाबा, फोटोइया वाला, कैमरा वाला चली जाई त फोटोओ ना आए पाई, एतना नीक के सज धज के हमरी लोगन तैयार भइली ही।